सुबेरे से इतना टाइम होइ गया भैया बाबू लोग, लेकिन अबहिन तक हमार पतोहिया हम ई नाई कहिस है, अम्मा, हेलो, चाय पानी पी लियो। लेकिन आप लोग हो, हमरे ही दोष देबो कि का नाम है, जिज्जी अपने पतोहिया के खाली सतावत ही। हाँ, करबो करत ही और सताइबो करत ही। अब बताओ, हम गलत है? इतना टाइम होइ गया, लगभग 8:30, 9 बजत होई, अबहिन तक हमें चाय पानी नहीं मिला है। बताओ, ऐसे हुई? अब लागत हमें चिल्लाए के बुलाही के पड़ी, तब्बे वो सुनी। वही मोबाइल लेके, का नाम है, यहाँ से वहाँ बकवास होई, या तो का नाम है, फिल्म विल्म देखत होई। ई नाई सोचत होई कि बुढ़िया एक ठो ही घरा में जाए, ओका चाय पानी दे आई, ना एका नाई सूझत होई। कहाँ है रे, चाय पानी हमें मिली कि नाई? ये बहुरिया, बहुरिया, चाय पानी मिली कि नाई? कि उहे मोबाइलवा बनाई खियाई तुम्हें, हाँ? यहाँ चाय पानी नाई भेजवावे चाही तुम्हें? कहाँ है यू? क्या मम्मी, आप भी जब देखो तब गला फाड़ कर चिल्लाती रहती हैं, एक बार आराम से नहीं बुला पाती हैं। अरे हाँ बहुरिया, ई का साड़ी पहने हो, का बात है? आज मेरा मन कर दिया मम्मी जी, तो मैंने सोचा पहन लो आज साड़ी। हाँ बहनी, ई तो बहुत बढ़िया है साड़ी पहने हो। आ ई मुड़वा पे जौन है पल्लुआ ना है, एका वही मुड़वा पे धइ लियो, तो और अच्छा लागी। देखिए मम्मी जी, आप बार बार ये टोकना मत लगाइए, हाँ? जब देखिए तो, अब साड़ी पहन ली हूँ तो उस पे मुंह पे क्या रखूँ? अब देखिए वो गर्मी लगती है मम्मी जी। क्या मम्मी जी, इतनी बड़ी साड़ी है, अब उसको मैं 1 घंटा लपेटती हूँ, इसमें ही परेशान हो जाती हूँ। अब आप कह रही हैं कि इस पे मूड़ पर भी रखो, अब देखिए इतनी गर्मी है तो कैसे मूड़ पे रखूँ? अच्छा वो सब छोड़िए, क्यों चिल्ला रही थी गला फाड़ के अपना? गटई नाई फारी थी आपन, इतना टाइम होइ गया है, कब चाय पानी मिली, हाँ? कि वैसे भूखे प्यासे ही मरी? का करत रही हो अभी तक, हाँ? कुछ बना वना कि नहीं? क्या मम्मी जी, आप भी जब देखो खाने पीने, खाने पीने, खाने पीने की बात करती रहती हो, कभी नहीं कि एक टाइम परहेज कर लें। आप एक टाइम परहेज कर लोगी तो मर थोड़ी जाओगी। अरे ये तुम्हें भगवती माई उठा के लेके जाए, काहे परहेज करी रे? हाँ, काहे परहेज करी? खाई पीत है आपने, काहे परहेज करी? शरीरिया मिला है परहेज करे खातिर, खाए पिए खातिर नहीं मिला है। नहीं मम्मी जी, ये मेरा कहने का मतलब नहीं था, लेकिन एक दो टाइम परहेज कर लेंगी ना, उससे आपका पेट भी सही रहेगा और सब तकलीफों से दूर रहेंगे आप। तो का चाहत है, हाँ? का चाहत है कि बिना खाए पिए ऐसे सुखाई जाई और फिर ओकरे बाद कमजोर हो जाई, और फिर ते हमसे, जब हम कमजोर हो जाई तब ते हमसे तुर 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 बजबे और का? अरे मम्मी जी, आपसे कौन बाज सकती हैं? भला वो मूर्ख ही होगा जो आपसे बाजेगा। तब हाँ, सुन हमार बात, मूर्ख बनना छोड़ और जाके हमरे खातिर चाय पानी लेके आ, हम पी खाई। सुबहिया से मुंह में निवाला ना आई गया है तोहरे नाते। अभी तक का करत रही हो? मोबाइल निहारत रही हो? मम्मी जी, अब मैं अकेली रहती हूँ तो मोबाइल नहीं देखूंगी तो क्या करूंगी? आप तो चली जाती हैं अपनी सखी सहेली के साथ चुगली करने, इधर के उधर घर दुआरिया करने। मैं अकेले घर में बोर हो जाती हूँ, इसीलिए मैं मोबाइल देखती रहती हूँ मम्मी जी। का कहे रे? हाँ? हम घर दुआरिया दे जाए थे सबके, चुगली करे जाए थे। हाँ? तोर इतना जबान बाढ़ गया है, जौन ते हमें चाहे जौन कहा चली जात है। तो और क्या मम्मी जी, अभी आप कल ही किसी से फोन से बात कर रही थी कि इनकी उनकी बात लगा रही थी, झगड़ा करवा रही थी, मैंने सुना था खुद। सुनी है कुल, ये कुल के बात सुन, हाँ? कहाँ बतुआई थे, का करी थे? अब बहनी, अब ससुइयन का राज नाई रह जाए, अब पतोहियन का राज चली। हाँ, लेकिन हम ऐसा हुए नाई देब। कहाँ आवे दो, जिनको पप्पा के आवे दो, तुम्हें भेजवाए देते तोरे नैहरे। हाँ, तू जाओ वहीं रहो। अपने दादा माई के चाय पानी ऐसे 8, 9 बजे, 10 बजे दिया करे, तब आँख खुली उन्हों लोग के कि कैसे वहाँ जाए करत। सच में मम्मी जी, आप मुझे नैहरे भेजेंगी? और का, जायू ही रहियो, अपने दादा माई के वहीं तो खियाई पियाई 9 बजे ना, तब पता चली, ठीक बा? तो अपने दादा माई के तो सौकेरे ही बनाए खियाई देबू, लेकिन ई ससुइया के ई नाई कहबू कि का नाम है, लाओ बनाए खिया दी, लेकिन ससुइया सोचबू ससुए रोक दे, जानत ही हम, बहनी हम जानित है। चली जाओ यहाँ से नजरिया समनवा से, तू चली जाओ अब। तो मम्मी जी, इसमें गुस्सा होने की क्या बात है, मैं चली जाती हूँ, अभी चली जाती हूँ। देखा तो भैया बाबू लोग, ई कैसन पतोह हमें मिले ही, जो हमार कोनो फिक्रे ना है वो का, और का बात ऊपर से चुगली चपाटी करे के घर दुआरिया सबके दिए के। बताओ, ई मेर के पतोह ही हमार। तो अच्छा बाबू लोग, अगर तोहरो लोग के वीडियो अच्छा लागो ना, तो सब्सक्राइब कर दियो, भुलाओ ना सब्सक्राइब करे खातिर, और लाइक कर दियो, हाँ, और कमेंटवा कर दियो कि कैसन लाग वीडियो, ठीक बा? और देखते रहिए, मुस्कुराते रहिए विशाल कार्टून चैनल। ओके, बाय बाय।